का रे मोटकी, यहाँ बैठी बाटे, खाना वाना नाहीं बनावे के बा का? आय? नाही झिनकू क बप्पा, बनावे के तो बाय, लेकिन मना नाई कहत बाय खाना वाना बनावे के। ऊ काहे? अम्मा मरि गई ही नाते का? तोहन अम्मा केतना मोहात रहे रे मोटकी, आय? कि ते अम्मा जाए के बाद खाना नाई खाए चाहत बाटे। अरे खाई ले खाना वाना टाइम से, नाहीं तो मरि जाबे तहूँ। जा, जा खाना बनाव, भूख बहुत तेज लाग बाय। आ जाओ झिनकू क बप्पा, अम्मा के वजह से नाही, और उ का है ना, दूसर प्रॉब्लम बा, तुमसे बाद में बताइबे हम। तब कवन वजह बाटे? और तीनों मिली तीन जगह ही बैठी बाटे, आज कहूँ चुंगली नाई बतुआए के बा का? मने तोहरे कहे के मतलब का बाटे? हमरे लोग जब बैठीला तब चुंगलिया बतुआईला का? और जरूरी बाटे संघरिया बैठी? पटीदार लोग संघरी कब्बो देखे बाटे बैठत? हाँ, पटीदार? कौने बात का पटीदार? कैसन पटीदार होई गयो तोहरे तीनों जने, आय? फिर कुछ भय है का दोनों जने, तीनों जने के बीचे में? देखो झिनकू बप्पा, दिमाग खराब करो भर ना, हाँ। तुम्हें खाना चाहिए ना? चलो, चलो हम अब्बे बनाई के तुम्हें खाना दीत बाटी, तू खाओ, ज्यादा और बात कही ना करो। हाँ, त के पोलही चाहत बाटे? हाँ, आही बड़ी जैसे लागत है कि यनही से बोले बिना सब दुबरान बाटे। तोहरे लोग का भय का बा? आज का भय है? पहले ई बताओ, मुद्दा कौने बाती पे छिड़ा बा ई कुल बात? हम्मे पहले ई बताओ, आय, तोहरे लोग कौने बाती पे युद्ध चालू करे बाटे हो? हम बताइत बाटी। हाँ, हम ही सब जनी में से हम ही एक ठो ढील ढाल नाई बाटी। हाँ, हम बताइत बाटी। और हमरे लोग का हिस्सा चाही। हाँ, अम्मा बिना हिस्सा दिए तो मर गई हैं। अब वही में हुअत बाटे झगड़ा कल्ला कि के काव ली, के काव ली, बस यही हुअत बाटे। हाँ। कौने बात का हिस्सा तोहरे लोग का चाही है? कौने बात का हिस्सा तीनों जनी लेबू? हिस्सा लीहैं इनके लोग। जा अपने नैहरे वहीं से हिस्सा लियो, हमरे यहाँ हिस्सा उस्सा नाई मिली। हमरे अम्मा के मरते इनके लोग का हिस्सा चाही। जैसे अगोरत रही कुल हमार अम्मा मरे और इनके लोग हिस्सा लिहैं, हिस्सा उस्सा नाई मिली। चुपाई मार के खाना बनाओ, खाओ। हाँ, हिस्सा लीहैं। काहे, काहे नाई लेबे हिस्सा? आय, हमरे लोग का एमे, हमरे लोग का भगा के लेके आ रहे हो? हमें ही हिस्सा चाही तो चाही, काहे नैहरे जाई आने? आय, हमार भैया भौजी रही हैं कि हमरे लोग रहबे? हमरे लोग का एमे हिस्सा चाही तो चाही बस। हाँ, और का, हिस्सा तो चाहबे करी, माने हमरे लोग अपन नया मॉडल से घर वर बनवाई, ई टूटा फाटा में रहब का हमरे लोग? ए भाई, पहले खाना दियो बनाई के, हमें भूख बहुत तेज लाग बाटे, हमार दिमाग खराब होत है। और तोहरे लोग खाना पीना खाओ, ओकरे बाद तोहरे लोग का दिमाग शांत होई, तो हिस्सा हसुअरी कुल भुलाई जाबू। देखो, कुछ भुलाई नाई जाई, ई बात बताई दीत बाटी। और तुम्हें खाना चाही, चलो बना के दे दीत बाटी, खाई लियो, लेकिन खाना हम तब्बे खाबे जब हिस्सा हमें मिल जाई, अलगे होई जाई, तबे हमें हिस्सा मिल जाई, तब ओकरे बाद हम खाना खाब, नहीं तो हम खाना नाई खाब। यक हाथ मारब ना मटकी, दिमाग तोर सही होई जाई, ई बात समझ ले। हाँ, हिस्सा चाहिए इन्हें, खाओ चाहे मर जाओ, हिस्सा उस्सा कुछ नहीं मिली। बंटवारा करवावत हैं। समझाओ इन्हें के दूनो मिले, का तोहन करत बाटे आए? अरे इनके लोग का दिमाग खराब होई गया बाटे, का इनके लोग कहत हैं, इनके लोग का खुद नहीं समझ में आवत बा। माने गौवा वाले का कहिहैं कि महतरिया के मरते इनके लोग बंटवारा कइ लीन है, इनके लोग से एक दिन नहीं रह जात रहा। समझाओ इन्हन के कुछ। हाँ, और का भैया, एकदम सही कहत बाटी। अब बंटवारा के नाम अगर सुन लिहन ना मुँह से, तो लगाई दिया कंटाप और कनवा लाल हो जाई, ई बात समझ लियो। हाँ, जा चुप मार के खाना बना जा। और तू का देखत बाटी? तुहें अलगे सहे पड़ी, जब आगे से जा। हाँ, तो देखित बाटी, केतना दिन नाई बंटवारा होई। हाँ, तो नाई होई तो कब्बो नाई होई। और यहाँ से चल जा, हमार दिमाग खराब कर भर ना, जा यहाँ से जा, जा भाई यहाँ से जा। जनन तीनों का तो एकदम दिमाग खराब होई गया बाटे हैं। का करा जाए, कुछ समझ में नाई आवत बाय। करा का जाई भैया, अब उहे बुआ के बुलाओ और देखो इनके लोग से कहो, बात करे बुआ, कौन पता दिमाग इनके लोग का सही हुए। हाँ, हाँ, ई बात सही बा, बुआ बुलाओ, बुआ के। चलो, अब यही लागे फोन करीत बाटी। हेलो, हेलो बुआ। हाँ भैया, बोल, बोल, का, कैसे मोहाई गए हमें दादा ते, बोल। कहित है बुआ, प्रणाम। खुश रहो, खुश रहो। कैसे याद करे हमें, बताओ का भय, और बताओ हाल चाल, घर के माहौल का चलत बा, ठीक है सब? अरे बुआ, घरे तो हाल नाई ठीक बाटे। आओ घरा, बहुत इमरजेंसी होई गए बा, कुछ बात करे के बा, जल्दी आओ। अरे अबहिन तो आजे आयन है, आजे फोन कई दिए आवे फिन से। चल अच्छा ठीक बा, पहुँचित बाटी थोड़े देर में हम। का बे भैया, का भई बुआ? कहीं है, बस आइत बाटी, थोड़े देर में पहुँचत ही हैं। चलो तब तक घरन देखा जाए, खाना वाना बनावत ही कि अबहिन उनके लोग का दिमागवा एकदम खराब बाटे। चलो देखा जाए। अरे तोहरे लोग यहीं आई गए हो, खाना वाना बनत बा कि नाई? एक दाई कहिन तोहरे समझ में नाई आवत बा झिनकू बप्पा, आए? हम नाई बनाई खाना तो नाई बनाई, हमें यह घर में बंटवारा चाही तो चाही बस। हाँ, नाई तो और कुछ हम नाई जान, नाई तो हम जाइत बाटी अपने नैहरे। अरे तोहन का दिमाग खराब होई गया है का? तोहन चाहत है पूरा गौवा में थू थू होई जाए हमार? का चाहत है? इनके लोग का बंटवारा चाही, कुछ नाई होई, कुछ नाई, तोहरे लोग के मरी जाए ही ना, तब नाई हम बंटवारा करे देब, ई बात समझ लियो तोहरे लोग। ए भैया, इनके लोग ऐसा नाई समझिहैं, एक एक हाथ मारे परी इनके लोग ना, तबे समझिहैं इनके लोग। तोहार बहुत ही हाथ चलत बाटे, हाँ, आज देखित बाटी बहुत हाथ मारत बाटे तू। बतिया वैसे करियो है, आज तक तोहरे मुँह से ई कुल बात सुने नाई रहन, आज सुने है तो आज हाथ मरबई करम। अरे बुआ, तू? इया बहिनी, काव सुनित बाटी हम आए? अब हम जवन सुनित बाटी का बतिया सही बाटे कि हम कौनो सपना देखित बाटी? आए? अरे मने हमरे भौजी के मरते तोहरे लोग बंटवारा करे चाहत बाटे आए? अरे गौवा वाले काव कहिहैं, थू थू कई ढरिहैं, थू थू बहिनी। कौनो सपना नाई देखत बाटी बुआ तू, जवन सुनत बाटी वो देखत बाटी कुल सही बाटे। हाँ, अब निर्णय ले लियो, अब तुहूँ आई गे बाटी तो यही लागे देख लियो और समझ लियो। आ चार पांच मनई के और बोलाई के हिस्सा दे हमरे लोग के, हमरे लोग के बंटवारा कराई दियो। हाँ, और का, जब केउ नाई रहे चाहत बाटे तो का हम अकेल सबके, सबसे चिप दे चाहित बाटी? हमहू अकेल रहे के बा, हमहू अलगे हुए के बा। घुंघटारी बहुत बोलती बाय, आ ई पुटहिया बहुत बोलती बा, गोरहर की। देख बुआ, एन्हन कुल ऐसे दिमाग खराब करे बाटी सुबह में से, अब अबहिन तक जानत है नाश्ता तक नाई दिए हैं हमरे लोग के। यह दिमाग खराब होए के वजह से तोकरे लगे फोन कई गए रहा। अब तहीं आके एन्हन का समझाओ, का एन्हन के दिमाग में तुरंते चला गए बाटे कि एन्हन के तुरंते बंटवारा करे के बा। मने माई के मरे अभी 24 घंटा नाई भा है और एन्हन कुलिन का बंटवारा चाही। ई कुल बात ऐसा नाई हुअत है भैया, बैठो, बैठो सब जने आराम से सोच विचारी लियो, तब बंटवारा करो। अरे जिंदगी के सबसे बड़ा गलती और गुस्सा हुअत बाटे, हाँ, गुस्सा शांत करो, ओकरे बाद कौनो निर्णय लियो। उहे तो बुआ, समझाओ एन्हन के। हमरे लोग का कुछू नाई समझे के बाटे। हाँ, हमरे लोग का जौन कहे के रहा कहि दिहे बाटी, और हम सबके नाई जानी, हम आपन बताई थे, हमें बंटवारा चाही तो चाही बस, और जितना हिस्सा हुअत बा बराबर में चाही। हाँ, नाई तो, और जौन खेती बारी से लइके हर एक चीज में हमरे लोग का हिस्सा बराबर चाही, एक इंच के हम कमी नाई हुए देखे चाहित बाटी। हाँ, नाई तो थाना से लइका पुलिस हम कुल कई ढारब। हाय रे हमार मैया, हाय रे दादा, आ शुक्र मनाओ हमार भौजी मरी गई दादा, नाई तो एन्हन का ई देखती ना, ऐसा रूप रंग बदलत देखती ना, तो वैसे ही मरी जाती। हाँ। जवन समझो बुआ, तवन समझो। हाँ, अगर आए बाटी बंटवारा करावे तो ठीक बा, अगर नाई बंटवारा करावे आए बाटी तो यही लागे उल्टे पैर चली जावे यहाँ से। तोर दिमाग खराब हो गया बेटा, ऐसे बोली जात है बुआ से? आए, भाग यहाँ, तो ना कुल जाए यहाँ से तो। और हाँ, अगर तोहरे लोग का बंटवारा करावे के बा ना, तो जाओ अपने नैहरे जाओ, वहीं बंटवारा तोहरे लोग कराओ और कराओ, और वहीं रहो, जाओ। यहाँ तोहरे लोग का जगह ही बाय नहीं, निकलो यहाँ से, जाओ हमरे घर से निकल जाओ। नाई जाब कहूँ, हाँ नाई तो बियाह तू लइके आ रहे कि हमार नैहरवा वाले? हाँ, हम यहीं रहबे, कहूँ नाई जाबे। और हिस्सा लिए बगैर तो जाब नाई, मरी जाब, लेकिन यहाँ से घुसकब नाई, ई बात ही समझ लिया झिनकू के बप्पा तू। हाँ, अरे हमारी दू दू लड़के बाटे, ऐसे झोपड़पट्टा में रह ली हैं, इतना दिन हम गुजार लिहन 25, 20, 30 साल ना, तो हम गुजार लिहन, हमार लड़के पड़के नाई गुजार पइहैं, ई बात समझ लियो। हाँ, ना बाथरूम का व्यवस्था, ना कुछ के व्यवस्था, ना कुछ के व्यवस्था, कैसे ऐसे हमार लड़के गुजार लिहैं? हम अपने लड़कन के जिंदगी नाई बर्बाद करबे, हमें हिस्सा चाही और हमें दियो हिस्सा बस। ये बुआ, तहीं समझाओ एन्हन के, का होई गए बाटे एन्हन के नाई समझती हैं, आखिर एन्हन काव करे चाहत बाटी भला? ये बाबू, हम काव समझाई आए? कहती है अगर बंटवारा करावे को तो कराओ, नहीं तो उल्टे पैर चली जाओ। इतना बेइज्जती करे के बाद हम यहाँ रुकी तो समझे भैया हमार काव कही अब। हमरे लड़के पड़के बाटिन, हमरो इज्जत बा, हम जाइत बाटी भैया अपने घरे, तोहरे लोग आपन निपटो। अरे बुआ, बुआ, ए भैया, इनके लोग ना ऐसे नहीं समझी, इनके लोग का निकालो घर से, इनके लोग का घर से निकालो, तब इनके लोग का हिस्सा मिल जाए बढ़िया से। हाँ, इनके लोग ऐसे नहीं समझी हैं। तू ज्यादा ही बोलत बाटियो। हाँ, हे सलोनी पापा, तनी भर यहरिया ना आवता, यहरिया ना आवता, तनी भर तुसे कुछ बात करे बा, यहरिया ना आवता। कौन बात करे बा? अइबा तब तो करबे कि वहीं चिल्लाई? का हुआ, बोलो। मने एक ठो तुही रहि गए बाटी एमे बोले खत्ती, हाँ? तुही रहि गए बाटी। तोहरे खाली नाम लई लई के ना, इनके लोग नीक बनी जइहैं, और तू बन जाबो बेकार, समझो कि नाही? हाँ, और हमार बतिया मानो, अब बंटवारवा खत्ती मानी जाओ तू, नहीं तो लड़के पड़के कुल ऐसा रहिहैं, यही टूटा फूटा में रहिहैं। अरे लेकिन धीरे, धीरे बोलो, धीरे। कहे का मतलब बाय कि अम्मा का मरते तुरंत ही बंटवारवा होई, त काव गौवा वाले सोचिहैं? इहै तोहरे, इहै। आखिर मने गौवा वाले काव सोचिहैं, ओसे कौन मतलब बाय? जब बन जाई घरा ना, तो भाई गौवा वाले कहिहैं कि नीक भाई, समझियो? अब गौवा वाले हमन के प्रॉब्लम देखत बाटी नाई के, जौन उनके लोग कुछ कहिहैं। जाओ, जाओ कह दियो, हमहू चाही बंटवारा कराओ। अच्छा ठीक बा, माहौल देख के कुछ बोलब कि ऐसे बोलब तोहरे यस? हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। काउ बात भा है हो तोहरे लोग का, आय? कौन डिसीजन लिहो है? देखा भैया, बात ही तो सही भा है। हाँ, डिसीजन जौन लिहन तौन सही लिहन है। कहे के मतलब है, आज नाई, बिहान नाई, परों बंटवारवा होबई करी। तो यसे अच्छा है कि होई जाए ही लागे, और ये टूटा फूटा घर में कब तक रही जाई? चुआ ला देखत है, घर कैसन बा? सबके घर कैसन, अपने लोग के घर कैसन। तो यसे अच्छा है कि बंटवारा होई जाए, घर दुआर अपन अपन बनी जाए। आज नाई बिहान करही के बा, तो शुरुआत काहे ना आज से कई दियो, हैं? तो ये मतलब बा कि बंटवारा कई दियो। और हम जाइत बाटी प्रधान के बुलाए लाइत बाटी, दुई चार मने के और बुलाए लाइत बाटी, और कई लियो बंटवारा। मने तू आई गयो, मने, हाँ? मेहरारू के झांसा में तू आई गयो, नहीं, तू आई गयो मेहरारू झांसा में। चलो ठीक बा भैया, जब यन्हे अलगे हुआ ही के बा भाई, तो काहे ना अलगे कई दियो यन्हे? कई दियो यन्हे अलगे, यन्ही के सबसे बड़ा दिक्कत ही है, तो यन्ही के अलगे कई दियो। देखो भैया, कहे के मतलब ई नाई बा कि हमही के खाली दिक्कत ही बा। आराम से बात करो, गुस्सा गुसाड़ी से कुछ हुए वाला नाई बा, बात समझो, ठीक बा? अब मने लड़के बड़े बड़े हुआ थी ना, इससे कब तक रही हैं, आय? और रही मतलब है कि अब बंटवारा के फाइनल कई दियो, हम और कुछ बोले नाई चाहित बाटी। हाँ, अब बंटवारा होई त ई बात समझ लियो, एक एक जगह ही एक एक एकदम बराबर। हिस्सा होए के चाही। हम यक्को चीज में ना गलती नाई करे चाहित बाटी। हाँ, आ हई एक ठो छगड़ी बा, यक्के ठो बा, ई के लेई, इहे हमरे दिमाग में तब से चलत बाटे। के का ली? हम लेबै और के ली? अम्मा के बहुत सेवा करे बाटी तो हम लेबै। और अम्मा के सेवा के साथे साथे एका हम ही तो देखिला, एकर खान पियन कुल हम ही तो देखिला, तो हम ही लेबै और के ली? ओहो हो, यही लीहैं, तो का हमरे लोग का करब, का देखब का? तू लेबू, हमरे लोग देखब चिपाई मार के? कैसे तू लेबू? हम लेबै हम। हमरे रूम के बहरे, हमरे रूम के बहरे वका बान्ही जात रहा, हाँ, हम लेबै वका। ज्यादा तो मुँह बावो ना तोहरे दूनो जनी, बात समझ लिया, हाँ, बड़ी हम बाटी तो हम लेबै। तो मने बड़ी बाटी तो तू ही कुल धई लेबू, आय? एकर मतलब बड़ी हो तो तू ही कुल चाही, हमरे लोग का तो कुछ चाहबे नहीं करी। कहे के मतलब बा, तोहरे लोग पे दान करित हई हम, तोहरे लोग पे रहम करित हई, लई लियो कुल में हिस्सा, लेकिन छगड़िया नाई देबै। हाँ, ई बात तो समझ ही लियो। कैसे नहीं देबू? आय? कैसे नहीं देबू? उ छगड़ी भले अम्मा लइके आ रही, ओकर पालन पोषण हम करेन है, खाई पियाई ओका कुल, टहराई घुमाई कुल हम देखेन हम ओकर, त काहे हम ही ओका लेबै बस। हाँ, तो हमरे घर के बाहरे बान्ही रहत ही, समझो, अपने घर के बाहरे हम इतना गन्हाउर हुआ देखित है रोज, तो का हम नहीं लेब का? लेब तो हम ही लेब का। अरे चुप हुआ, तोहरे लोग दिमाग खराब करत है भाई, तोहरे लोग यक्का का चीज खातिर लड़त हिउ कि जैसे लागत है काव। हाँ, ओका बेच उठी छगड़ी का, और ओकर तीन हिस्सा होइ जाई, और तीनों जनी ले लिहू बस। ओए, ए भैया, तू बंटवारा खातिर मानी गई हो, लेकिन हम नाई मानब, बताई दीत बाटी। ए कलुआ पापा, तोहरे कुछ ज्यादा ही नहीं आवत बा, हैं? तू ही के खाली भाईचारा निभावे आवत बा, हैं? जब केहू के समस्या नाई बा, तो तुहे कौनी बात के समस्या बा, हैं? कौनी बात के समस्या बा तुहे? अरे तोहरे ठू बेटवा बा, वका देखो, ओकर मुँह देखो, समझो कि नहीं? हाँ, और जवन जैसे चलत बा, जैसे जे सब चाहत बा, वैसे करो, समझो कि नहीं? बंटवारा होई तो होई बस। तू ज्यादा एमे टुपका भरना, सब मानी गा तो तू काहे ओमे कबाब में हड्डी बनत बाटे हो? और जब सबके अलग होही के बाय भाई, तो काहे हमरही लोग चिबदई चाही सबसे? केहू नाई चिबदई चाहत बा, समझो कि नाही? हाँ, तोहरे लोग से का चिबदई चाहत नाई बा, तुहसे तो बिल्कुल नाई भाई। घुघुट काढ़ के ऐसन ऐसन बात बोल दियलू कि सीधा करेजवा में ऐसे तीर अस लागी जाला, समझो कि नाही? तही के नाते तोहरे लोग के साथे ना रहे के बाय हम्मे। हाँ, यही नाते सोचित है जतने जल्दी अलगे हुआ उतने जल्दी हम सुखी में रहबे। छपरा छाई के रहब, लेकिन सुखी से तो रहबे। आ छपरा छाई के रहो चाहे वैसे रहो, हमें कौन मतलब बाटे? चलो भाई, तोहरे लोग के बंटवारा होई जाई, तोहरे लोग के कहे के मुताबिक झगड़ा आपस में करो ना, ठीक बा? घर में शांति चाही हमें। हाँ, अब सब जने जब मान गए हो, झगड़ा कई कई का मान गए हो, तोहरे लोग के बंटवारा करे के तो करो, हमें कौनो दिक्कत नहीं है भाई, हमहू कौनो दिक्कत नहीं है। चल रे मटकी, चल घर में चलते, जब केहू दिक्कत नहीं तो हमरहू लोग का दिक्कत नहीं। हाँ, अब भाई संझा तक बंटवारा होई जाई, चलो। हाँ, तो दिक्कत किया का बाय? चल, अच्छा, चल, चल, घर में चल, चल। चलो झिनकू क बापा, खाना बनाई दी, खाई लियो। चल, चल, तहूँ बनाओ, भूख बहुत करियर लाग बाय, अभी तो पंचायत बाकी आई बाय।